निकल साले घरे में से। साला घरे बिया पड़ा बा, एको पैसा कमा के दे। कहाँ जाई हम कमाए? भीख मांग के लाओ। भैया, 2-4 रुपया दे दा, हमरो पेट पर्दा चलाए भैया। हे भैया, हे मालिक। यार, सुबेरे सुबेरे एक मोहरवा बैठ गया था और कत्तो ना मांग पावत है यार। मालिक, तोहरे पैसा से हमार पेट पर्दा चलत है मालिक। ला, ला। भैया, 2 रुपया भीख देबा, भगवान तोहे 2 लाख देइहैं। मालिक, तनिके 2-4 रुपया भीख दे दे। ओ मर्दा, तोहे हमरे घर लौकत हो, इतनी बड़ी दुनिया और कत्तो ना जाए भीख मांग पावत है। मालिक, तोहरे भीख से हमें पूरा परियाला, काव कत्तो जाई मांगे। आधी कमाई हमार भिखिए में चल जात हो। परसों हमार बियाह बा, हम जाती घरे, तब जाके देखी ले कहाँ मांगे ले। अरे मालिक, हमरो घरे परसों बियाह बा, हमहू जाब घरे। उहे जब तू अइबे, तुरंते हमहू आई जाब। मतलब तू हमार पीछा छोड़बे ना? सोनू, पानी लाओ, पियाओ, दुल्हा आई है। ले पानी पिया। तू कहाँ है भिखारी? यार, भिखारी ना हो, इतना दहेज मांग ले रे, अपन दिमाग लगा के तोहार चूतिया बना के तोहार रुपया लेके तोहार दहेज दे दे। ओ, ये कतई ना हम बियाह कर सकी, बहुत बड़ा नीच है बापू। करबे कैसे ना तू?